ए इनका, ए, एका लइ जा ना, अगवारी होए, गोहुआ एका लइ जा बेच के चीनी चाहपत्ती लावक बा। ई काहे है जानवर? एका बेच के लावक बाटा, चीनी चाहपत्ती भिरावा चाय पिए के। एका बेच ला, अगवारी हो गोहुआ, ऊपरा धइल है ठीक से। मंजन किए है हम। हट! मंजन किए है। एका बेचेक बा, बेचेक बा हुई दुकनिया पे। ई अगवारी हो गोहूँ फटका रहा। गए रहन हम लौट आए। हट! सुन कही, बहुत वाहियात बाटे। एका बेचेक बा रे, एका बेचेक बा, देखत है। ठीक तो बा झोरवा। झोरवा ठीक बा। ये महाजन बा, जवन बेचेक बा। हाँ, बढ़िया बा, नया तो बा झोरवा। ले जा, बेच ला एका। बेच के ले आ चीनी चाहपत्ती। का करे के बा? बेचेक है दुकानी पे। बेच लाओ एका, बेच लाओ एका, बेच लाओ एका। चीनी चाहपत्ती ले आए भी नहीं, चाय बनावे के है। कहानी का कहा तो हम गए रहन लौटिया है। कहाँ गए रहे? ले जा के बेच लाओ, ये ले एका पकड़, ले जा। ले जा एक बार। हाँ, ले जा, बेच लाओ, बेच लाओ। चीनी चाहपत्ती ले आए। अच्छा, ठीक है। अगवारी खो गोहूँ देखे रहे। इहे इतना बा, ससुइये दिहे हुइहैं पेरावे करती। काहे कि तेलवा रहा नाई, कन्हिया सब्जिया ढंग का नाई बना रहा। हमें लागत है पेरौही करती, चल पेराए लाई। ए भैया। का भाई? अरे कहूँ तेल पेरे वाली मशीन बा? हाँ, वही नहरवा बाटे, चला जाओ पेराए लाओ। कहाँ? वही नहरवा पे। कौने जगह बतावत हो? हउआ बा, वही नहरवा पे। सुनी नाई पाए, का कहत हो? वही नहरवा बा। इतना तेज ना बोलो, मैं आराम से बोलो, सुनित है। वही नहरवा बा। का कहत हो? वही नहरवा पे चला जाओ, वही पेरत है। ये गरम लाग बा? नहीं, नहरिया पे। ई बगलिया है? हाँ, हाँ, जाओ, जाओ। ये घर के बगलिया? हाँ, हाँ, जाओ, जाओ। सही बता दे भैया। हाँ, हाँ, नहरवा पे चला जाओ, नहरवा पे। खत्म मशीनिया लाग बा? नहीं मर्दे। हाँ। वही नहरवा पे चला जाओ, नहरवा पे। नहरवा पे चला जाओ। चोरी कौनो पूछी था मर्दे, कहानी बतावत हो? वही नहरिया पे चला जाओ, चलो बताए थे, चलो। हाँ, चलो, वो छोड़ दे तो। चल। यह मशीन लाग बा, लागत तेलवा यहीं पेर जात है। ए भैया, के हो? हाँ, कहो। का हुए? वो तेल पेराव बा। तेल पेराव बा? हाँ। लाओ देखी का हुए। ए, झोरा में गोहूँ लइके आओ, का था पेर दियो। हैं? लइके पकड़ झोरा। अरे कब्बे ना आया ना बहू। अरे गोहूँ हुआ, सरसों लाओ तो पेरी। और ले आई। अरे बहिर सनाका यार, दिमाग सनकाए भाई, समझ नहीं आवत है। हम यहाँ गोहूँ पेरे बैठा है कि मने सरसों पेरी थे। हाँ, पेरो हम बैठा है भाई। ओहो, अरे यार, तू जाबो अब यहाँ से, एका लेके जाओ, हम ये गोहूँ नहीं हम पेर पाइब। आज नहीं पेरबो का? नहीं, आज नहीं पेरब, जाओ। ये गोहूँ लेके आओ। पैदल आन, पैदल जाए के पड़ी, पेर दे तो भैया। तो सरसोईया लेबे तब तो पेरब, गोहूँ पेरब, गोहूँ पेरे वाली मशीन हुए। ले उठाओ झोरा, चला जाओ घरे, अब तेल वेल नहीं पेरब। अरे 1 रुपया फालतू ले भैया, पेर दियो। का फालतू ले ले? जब जौन रेट बा तौन लेब कि हम फालतू ले जाब? अबे नहीं चलेबो का? ना भाई, नहीं चलाइब। अब तू लइके का आयो है? हाँ, ठीक है, तुरंते चलाओ, चलाओ, हम बैठा है। अरे तू जाबो यार लइके। जल्दी पेर देहो। ऐसा है बाबू, हम पेर नहीं पाइब। जल्दी पेर के दियो हम। अरे हले पकड़ो, पेर नहीं पाइब बाबू हम, का पकड़ो, पकड़ो। काहे तू थक गए मर्दे, हम घर से लेके आए जो ऐसा। नहीं तो हम पेर नहीं पाइब। तेल वेल नहीं पेर जाई, तू लेके जाओ एका यहाँ से। 10 मिनट बैठ जाए तो पेर दियो। अरे कहन बाबू, चला जाओ यहाँ से लेके एका झोरवा, अब हम पेर वेर पाइब नहीं। ठीक बा, हम रुकी तो पेर दियो। अब ये बताओ, एका हम पेर देब तो तेलवा कहाँ धरबे? बर्तन उर्तन ला है? का कहा थो? अरे यार, कैसन बहिर आदमी आई। अरे कह रहा हूँ, अगर पेर देब तो बर्तनवा कहाँ बा, तेलवा कहाँ धरबे? पेरो ना, तेलवा तो यही झोरवा में रख लिया। तेलवा झोरवा में धरबे? हाँ, हाँ, हम धर लिया, पेरो। और खरियवा कहाँ धरबे? ई गमछा में बांध लिया। अरे यार, कैसन उल्टा आदमी आए कि हमहू पागल कहे बाय। तू एका उठाओ और लेके चला जाओ अपने घरे, और एका हम पेर वेर नहीं पाई। अरे, हम बांध ले, बढ़िया बढ़ान बा गमछा, बांध ले, बांधे भरे बा। नहीं तो हम झोरा में तेल पेर के कबो देह ना यार, जिंदगी भर इतना दिन होई गया पेरत हम, हम झोरा वोरा में तेल नहीं देह ना पेर के। हाँ, ठीक बा, जल्दी पेरो, हम बैठित बा। बैठित बा, पेर देहो जल्दी से। अरे तू जाबो यार यहाँ से लेके, ई पेर वेर नहीं जाई। अरे पेर दे भैया, पैदल आवे जाए पड़ता है। अरे यार, कितना समझाई तोका, ई गोहूँ हुआ, गोहूँ। का कहा थो? अरे गोहूँ हुआ, ई सरसों पेर जात है यह मछलिया पे। आराम से बोलो, सुनी था हम। अरे यार, सुनत हो तब काहे नहीं समझ में आवत हो तोहरे? पेर देते भैया। यार, ई सरसों पेरे वाला मशीन हो, तू गोहूँ पेरावे ला हो, के तोका भेज दिस? का कहत हो? लागत है हमरे दिमाग खराब होइ जाई। अरे, ई गोहूँ होय, सरसों नाई होय। अंगोछवा दे दी निकाल के। अरे यार, अंगोछवा अंगोछवा धरे के जरूरत नाई बा। गोहूँ लइके आ है, गोहूँ, सरसों नाई होय। ना समझ में आवत भैया, कान का कहत हो? रुक जा, मशीनिया लगाई ली। हाँ, मशीनिया लगा, मशीनिया लगा। मारे है तो हमहू पागल किहे बा यार। हो देखो, गोहूँ उठा के लइके आ कि कहा था मत फेर दियो, और तेलवा झोरवा में धर दियो, सरसोईया मा जौन है तौलिया में गठिया दियो, अंगोछवा में। ई देख गोहूँ है, गोहूँ, समझ में आए? ई तो गोहूँ हुआ। तब गोहूँ पेर जात है महा कि सरसों पेर जात है? तब का करी बाबू? तो एका लइके जा घरे। घरे ले जाए? घरे ले जाओ, का जौन है सरसों लइके आओ तो पेराओ। तो दादा भेजे रहे ना, मारे वारे। अरे दादा तोरे भेजे होइहैं कहूँ, वहूँ तोरे सुना नाहीं परा होई बहिरा। पेर दे भैया, ना दादा मरिहैं। फिर यार दिमाग खराब के, दादा मरिहैं। हाँ, वो मरिहैं। और हम अपन मशीनिया तूर ली गोहूँ पेर के। अरे भैया, हैं? मारा जा, बहुत मारा जा, पेर देओ। ए, भाई, तेल वोल नाहीं निकली, लेके जा घरे। पेर दे तो भैया, नाहीं दादा बहुत मरिहैं। तू जाओ, अच्छा, यहाँ से जाओ, हम नाहीं पेर बोर, जाओ। कहानी का अब भगाई दिया था यार।